बड़का जिज्जी, ओ बड़का जिज्जी, कहाँ बाटिउ? आइ गेन बहिनी, आइ गेन। हाली आओ जिज्जी, हमरे सभे जाति रहन निहरवा के दुलहिन देखे, तो कहेन तुहूँ का लिहे चली। बहुत नीक किहू दखिनहा, बहुत नीक किहू बहिनी, जवन चली आयु। अब यही लगारे हमहू देख लेब तो देख लेब, और नाही तो बहिनी वादा के काम वादे रहि जात है, जनते ही हो। हाँ जिज्जी, आज दुलहिनिया का आए ठीक के 15 दिन होइ जाए, तो एक दुई रोज मा जाए वाली होए अपने नैहरे, तो यही से कहेन कि चलो देख आवा जाए सभे जनी। हाँ बहिनी, चलो चलो, बहुत नीक किहू, जौन हमहू गोहराए लिहू बहिनी। अरे काहे नाही जिज्जी, अदतिया तोहार जनबे करित है हमरे सभे कि बड़का जिज्जी के कौनो भी काम रहे, ओकर टारे का आदत ही है, आज बिहान करे का, तो यही मारे हमार जिज्जी गोहराए लिहन। अच्छा, अब बात बतकही बादिम किहू तोरे सभे, हाली हाली गोड़ बढ़ावत ही जा, नाहीं तो लौटानी अन्हियार होइ जाई, जानियो कि नाहीं। अरे दादा, गोड़वा तो चलतै बाय बहिनी, रुका थोरो ना बाय। पुरबहा, ओ पुरबहा, बाटिउ घरे मा कि नाहीं? हाँ, हाँ, बड़का जिज्जी, आओ, आओ, बैठो। अरे ललका बहिनी, दखिनहा, आओ, आओ, तू सबही बैठो बहिनी। और बताओ हाल चाल? हाल चाल सब ठीक ठाक है पुरबहा जिज्जी। इहे आए हन तोहार पतोहिया देखे, सुनेन कि एक दुई रोज मा चली जाए, तो कहेन चली देख आई। अरे दादा, अबहीं जाते बाय पतोहिया ददई, अब्बे जैसे बोलाइब, तैसे तो भन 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 करे के शुरू करे ददई। काव बरबरात ही पुरबहा जिज्जी? कुछु नाई बहिनी, इहे कहेन कि बहुत नीक किहू, जौन चली आयु, लेकिन संझा कइके तो आयु है, अबे तो भागो भागो लगइबू सभे जनी। अरे हमार जिज्जी, हमरे सभे जैसे सुनेन कि निहोरे के मेहरारू जाए वाली है, तैसे तो चल दिहन ददई। अरे दादा, तो एतना कौन काज रहा आजे देखे के ददई, दूसरे रोज आए होतिउ। अरे मने हमरे कहे के मतलब कि दूसरे रोज तनी सौकेरे आए होतिउ, तो तनी गप सड़ाका कीन जात, गाँव गढ़ी टोला मोहल्ला के हाल चाल लीन जात। अच्छा हे पुरबहा, हाल चाल लिहू बादी मा, पहिले बोलाओ अपने पतोहिया का, देखी हमरे सभे, नाई अब लेट होए लागे। हे जिज्जी, जब ढेर लेट होत होए तो दूसरे रोज आओ। हमार जिज्जी, दुलहिनिया कहूँ भागी थोरे ना जाती बा जिज्जी। दादा हो दादा, इनके सुनो तनी, इनके रे ददई। आएन हमरे सभे दुलहिन देखे, तो 2 मिनट लागे, देखी के तब्बे जाब। और दादा, भल के है उ बहिनी तुहू, जौन कहत हिउ कि दूसरे रोज आयु। हाँ तो और का जिज्जी, अब आएन है तो देखी के जाब। अरे दादा, का सोचत हिउ पुरबहा, हाली धे बोलाओ अपने पतोहिया का बहिनी। नाही, नाही बड़का जिज्जी, कुछु नाही। इहे कहत रहेन कि अबहीं तक हेन बैठी रही पतोहिया 4 घंटा से, गउँवा के मेहररुए आए रही ना, तो अबहीं जाते बाय दुलहिनिया, तो उहे सोचत रहेन कि तनी करिया वरिया सोझ कइ लेत तो बोलाइत। हे पुरबहा, हमें सबका देखाए दियो, ओकरे बाद ही वहन करिया वरिया सोझ करो अनकर, जानियो कि नाही? हमरे सबे काम धंधा छोड़ छोड़ आए बाटेन तोहरे घरे, बैठे नाही आए हन, जानियो कि नाही? हाँ, हाँ जिज्जी, हाली से बोलाओ, देख ले जाई, बहुत अकाज होत बा जिज्जी कामे के। अरे बड़का जिज्जी, रिसियात काहे हू हमार जिज्जी, रिसियाओ ना, बोलाइत है, बोलाइत है। हे भगवान, अब इज्जत पानी राख्यो हमार दादा। दुलहिनिया, ओ दुलहिनिया, आओ तो देख, तोहार बड़की अम्मा और चाची लोग आए हैं, हाली आओ, हाली। हाँ हो, नीक तो बाय दुलहिनिया, लंबी चौड़ी डील दसा तो नीक बाय, मुँहो गुन बाय बहिनी कि बस पतरका के पतोहे घात लंबी चौड़ी हैं। दादा हो दादा, अरे बड़का जिज्जी, अरे यस नाही है, अरे कहाँ पतरका के पतुआ हो, कहाँ हमार जिज्जी, कौनो मेल मिलाप नाही है दुइनो जन के जिज्जी। अरे ददई, पतरका भौजी के पतोहे के तो नाव न लियो दादा, अरे वह तो बहुत अपरबल हैं बहिनी। मम्मी जी, अब मैं जाऊं? अरे काहे बहिनी, हमरे सभे काटित बाय का तुहे? अरे बैठो, अब्बे चली जाऊ दादा, तू तो हमरे सभे जनी से ज्यादा अकतान हिउ ददई। अरे नाही नाही ललका बहिनी, यस बात नाही है। अरे दादा, आजकल के पतोहन का डराए के परत है बहिनी, बहुत बोलता होत ही ई आजकल के जौन पतोह बनत ही ददई। नैहरे में तो कौनो रोक टोक लगौते नाई महतारी बाप, तो जबनिया खुली रहत ही, तो उहे ससुररियो में चलत ही बहिनी, कतर कतर कैंची घात। अरे नाही नाही बड़का जिज्जी, हमार पतुआ ऐसी नाही है, बहुत सरियारी की हमार पतोहिया। हाँ जिज्जी, उ तो देखाते बाय। अच्छा, अब ई कुल परपंच छोड़ो तोहरे सबे, तनी कुछ पतोहिया से सुन लेई, तनी देखी तो केतना मिठास है आवाजे मा। अरे मने देखी तनी गावे वावे के सहूर अहूर बाय कि नाही। हाँ ललका, सही कहती हो, बस गाना सुन के चल देख हुए। हे दुलहिन, तो हाली धे सुनाइ देव कौनो गाना। जी, गाना गाना नहीं आता है मुझे। अरे दादा, ई हाल सुनो ददई, इनके गाना गावे नाही आवत दादा। अरे जब तोहरे मुँह चलावे नाही आवत, तो हाथ गोड़ चलावे कैसे आए दादा? अरे मोरी माई, तुहे गाना गावे नाही आवत ददई। कहो पुरबहा जीजी, इहे बहुत बखानत रहू अपने पतोहिया का, कि सर्वगुण संपन्न बाय तोहर पतोहिया। एसे एक ठो गाना गावे के कहिगा, त पट से मुँह उठा के जवाब दे दीन कि नहीं आता है। अरे तो आता क्या है? अरे दादा, कहन नाई कि आजकल के पतोहन का कुछ नाई आवत जात ददई। ए बड़का जीजी, चुपाई जाओ तनी। अबे पुरबहा जीजी कहिहैं तो गाए उनके पतोहिया। हाँ हो पुरबहा, कहो तू ही कहो दादा अपने पतोहिया से, कौन पता तोहरे कहे गावे। गाय दियो दुलहिन, तनी बड़का जीजी का सुनाए दियो तो गाय के। जी मम्मी जी, सुनाती हूँ। ज्यादा बोलबा थप्पड़ मारब, तोहरे बाप के दाढ़ी तोहरो मोछिया लेब उखाड़, तुहे डेराब न बालमा। अरे हमार दादा, बस करो बस दुलहिन, अब रहै दियो ददई। अरे ई गाना दादा। सुन लिए आप लोग गाना वाना, अब मैं जाऊं कि और सुनना है? अरे नाही दादा, जाओ जाओ, अब नाही सुने खे ददई, होइगा। अरे हमार जीजी, ई गाना गवाई देखो दादा, यह मेर गौनई हम कहूँ नाई सुनेन ददई। अरे पुरबहा जीजी, बहुत हेर के लायु अपन पतुआ दादा। अरे यस पतो कि नाक कटाए लिए ददई। हे बड़का जीजी, उठो, चलो दादा, होइगा दुलहिनी के देखाई सुनाई, होइगा, चलो हियाँ से। नाई तो दादा अबहीं गनवे सुनाई नहीं, आगे जाने और काव करिहैं, तो हाली चलो दादा इनके घर से। यही रहा अपन सरियारी के पतुआ लइके दादा। चली है पुरबहा जीजी, तुहे और तोहरे पतोहे का राम राम।